अरे बहिनी, अबकी आलू मइहाँ घाटा बहुत होइ गा रहा, तो हम भाटा बोवाए देहन ना, तो चार ठो भाटा लइके आना, कहना एकर पकौड़ी बनाए दो, हमें बहुत नीक लागत है, लेकिन कुल मिले का जनी कहाँ मर के, देखाए नहीं पड़ते बहिरवा। अरे बहिनी, जैसे भिनसार होत है, तैसे वही रसोइये मइहाँ सब हल जाते हैं। छोट से बड़ा तक के लड़के बच्चे सब वही में हला रहते हैं। एक ओरी बना करते हैं, एक ओरी सब वही में खावा करते हैं। अरे बहिनी, यह जाने रहो कि मारे है एकदम से क्रिस्तान किहा है, क्रिस्तान। अरे इन्हें कुल का देवतो भवानी नहीं पूछते कि देवतो भवानी पूछ लिया है। अरे इन्हें सबका काव देवी देवता पूछिहैं, भोगे क तो हम्मे है ना। इनके लड़के बच्चे इतना छिछोकलेदर किहा है कि काव बताई। आज हम 6 महीना से भोगित, हमार गोड़ ठिकात नाई है इनके सबके जाती। यही मेर कब्बो हम खाए नाई रहन बहिनी, जैसे हम इनके सबके लड़कन बच्चन के साथे खाइत है। तनको अपने लड़कन बच्चन के फरचई नाई सिखाए हैं कि तनको फरचई सिखाए हुए। बस वही मइहाँ सब खात है, वही मइहाँ परसत है, कौनो फरचई नाम के चीजे नाई है इनके सबके अंदर। अबहीं हमरे मुँह तर एक गिलास पानी नाई गवा है, वही सब अपने बनावत हिन, खात हिन, घर में अकच्छ किहा है, लेकिन बुढ़िया कहिया केहू पूछती नाई कि इन्हों कुछ लागत है खाए पिए कहिया। जाओ बूढ़ा, तू कब्बो सुधरबो ना, तहार आदत ना छूटे दूसरे से कहाए वाला। ई बताओ बूढ़ा, के तुम्हें एक गिलास पानी नाई पूछता, खाए पिए नाई पूछता है, जो तू सबसे गौते रहत हियो, सबसे बुराइन करत रहत हियो? और ई बताओ अम्मा कि सब गेदहरवा तैयार होके स्कूल जाते और तुम्हें रसोइयों कहाँ दिखाई पड़ते, बताओ? अरे बड़की जिज्जी, इन्हें वहम मारे डारथे, वहम। हाँ, काहे नाई? हमें वहम तो मारे डारत है। हमरे आँख दीदा तो है नाई, फूट के बह गए है। हम तो देखी नाई पाते, तोहरे सबके आँखी दीदा से देखित है। जब देखो तो वही रसोइया में है तो कुल हला रहत है, इधर छिछोकलेदर करत है, उधर छिछोकलेदर करत है। लागत है कि बूढ़ा तू बजासी है यू। सही कहत हू बड़की जिज्जी, सबेरे सबेरे झगड़ा के जर हेरत ही नहीं आए। अरे हाँ जुल्फैया, झगड़ा के जर तो हम हेरते हैं, कुछ हुए घर मइहाँ तो लाइके हमहू दे दो, मुँह में डाल ले अपने। अब खड़ी होइके केहू देखो ना हम्मे, हम्मे जाके खेते पाती, तोहरे सबके इतना हम सत्यार नाई है। जा वही खेते में बैठो, दिन भर हड़ो हड़ो करबे, ना घरे रहबे ना तोहरे सबका बोलबे करबे। हाँ बहिनी, जो घरे रहबे तो जौन कुछ उल्टा सीधा देखबे, सहजाबे न करे, तो मुँह से उल्टा सीधा कुछ ना कुछ निकरिन जाए, तो का करे हम यहाँ घरे रही, का करे केहू का आँखी किरकिरी रही? जा वही खेतन में यहाँ हड़ो हड़ो दिन भर करबे, यह तो हमार काम है। अरे जा रे चमेलिया, देख घर में कुछ हुए तो लाइके दे दो बूढ़ा कहिया खा लिए, ना तो यहीं बैठी खटिया पहिया और चर चर लगाए रहे पूरा दिन। अरे हाँ मोटका भतार काटो, हमहिन तो चर चर लगाए हैं, बाकी तोहरे सबके तो मुँह हइये नहीं। अरे हाँ बहिनी, जाई कुछ लाई के दई दी बूढ़ा कहिया खाए पी लिए, नहीं तो यही खटिया पे चढ़ी दिन भर चर चर बोलते रहिहैं। ई बताओ मोटका, ई जून होई गवा, कौन लढ़िया ढकेलत हू, कौन टहल किहू तू? अरे बूढ़ा, यही जुनिया हम कौन लढ़िया ढकेले लागी, कौन काम करे लागी, तुहिन बताए दियो। अरे तनका सीत उत तो गिर जाए दियो, चाय पानी बन जाए, मुँह तर कुछ चला जाए, तब तो जाई खेते बारी, कुछ करी कि खाली पेटन वैसे जाए वहीं मर जाई। अरे हाँ हाँ मोटको, चाय पी लियो, कचालू खाए लियो, खाना बन जाए खाए लियो, फिर दुइ चार नींद सोए लियो, फिर उठो, फिर खाए लियो, तब जाओ फिर कहूँ खेते बारी में। खेती बारी का करबो, खाली खाए खाओ सोवे खाए, ऐसे ज्यादा काम कौन है? अरे मोटकनो, यह घूम घुमा के खाओ और सो, खेती बारी रहे चाहे बरी जाए, का करे खाए, खाली खाइन पिए तो है, चाहे जहाँ से आए खाए लियो। हाँ? चली बहिनी, हमें नहीं से डोल जाई, ये बुढ़ंचिया के मुँह ना पिराए, ऐसे बर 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 सारा दिन करे। है नाई तो, एक जनी झिनका है, उन्हें कब्बो नाई बोलते रहे बुढ़ंचा, खाली हमरे जीव का लाग रहत हिन, है नाई तो। उखर परो बूढ़ा, यहीं बैठ के बर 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 करो, जब तक हम चाय पानी न पी लेबे, तब से यहीं से निकरब ना हम, चाहे जौन हो जाए, यहीं बैठ के मरो तू। लियो अम्मा, समोसा खाए लियो। हम नाई खाए समोसा वमोसा, ले जाओ तू सब खाए लियो, ना तो उन्हें मोटकऊ का दे दियो, उनका पेट नाई भरे का आवत है, कूड़ा हो गया उनका पेट, ले जाए भर लिए अपने आती में यहाँ हुए। हाय रे मोरी मैया, इनका बुढ़ंचा के देखो, यह मना कहत है ना कि पकड़ के घेचिया इनके दबाए दे बुढ़ंचा के। अरे अम्मा, एका ना खाबो तो जाई मिठाई उठाई ले आई। जब कह दिया तुझसे सबसे कि हम ई कुल ना खाबे, खाली लाई के हमें दे दिया एक गिलास चाय। अतनी बड़ी हमार जीभ नाई है और ना हमार जीभ हमेशा लल्लावा करे, तहार सबके लल्लावा करते जीभ, जाओ तू सब खाओ। बहुत जीभ तहार सबके बढ़ी है, फूक लियो हमरे बेटवन के पैसा तू सब है, वही सब कमाए कमाए दिए और तू सब घरे बैठ के फूको, देखो तमाशा फूक फूक के। अरे तू सब सिरजे वाली मेहरारू ना हुआ, तू सब फूके वाली मेहरारू हुआ, वही सब कमाए कमाए दिए और तू सब जीभी पे हाथ चटके जावा करो, तुम्हें सबका सिरजे के नाई है। अरे हम सब रहे, एक पैसा इधर उधर नाई करते हैं, कबो जीभी में नाई धरते हैं, तभी कुल बनवाए पायन है, जौन तू सब रहत हियो। मना तो कहत है कि बुढ़िया कहे कुछ बोल दे, लेकिन जब हम बोल देबे ना तो आज बिध के झगड़ा हो जाए, ऐसे कुछ बोलब ना, चुपचाप यहीं से चलिन जाबे। अब हम ई कुल ना खाबे, हम जाई थे खेते अपने, और तू सब आ जाओ खेते में यहाँ थोड़े देर बाद, और चाय हमार वहीं ले आयो, हम अब घरे ना आइबे जून। का बताई बहिनी, हम अपने पतोहन के आगे हार गए, हमार पतोहे बहुत नालायक ही, नहीं तो गाँव में सबसे बढ़िया खेती हमार होत रहा, ओहि मेर केहू कोई होत नाहीं रहा जैसे हमार खेती रहा, लेकिन अब का करी, अब हमरे जंगरे ना है, कुछ कह नहीं पाते, और ये सब खेती बाड़ी के किनारे ना जाती। नालायक पतोह ना मिले, हाँ पतोह ना मिले, चाहे रड़ुआ रह जाए बेटवा, नालायक पतोह ना मिले, चाहे रड़ुआ रह जाए बेटवा, नालायक पतोह ना मिले। हाँ? आलू मा होई गवा घाटा, बलम अब की भाटा बोवाई दा, आलू मा होई गवा घाटा, बलम अब की भाटा बोवाई दा। अरे दादा रे दादा, कौनो भगवती गाड़ा भतार काटी हमार आधा बैगनवा तूर लइ गे ददई। हाय रे दादा, हमार पूरा सत्यानाश कइ दीस खेतिया। अरे मोर बहिनी रे बहिनी, हमार 1 बीघा के भाटा आधा बीघा कइ दीस। अरे दादा हो दादा। ई बताओ बहिनी, केहू के एहमेर करे के चाही? केहू खेती एहमेर केहू के उजाड़े के चाही? देखत हू बहिनी, देखत हू, हमार आधा ज्यादा भाटा केहू तूर लइ गवा। देख लियो बहिनी, देख लियो। का भा अम्मा, ओ केका तना बोलत हू जोर जोर? अरे देखत हू बहिनी चटकीला, देखत हू, केहू हमार आधा ज्यादा भाटा तूर लइ गवा। बहिनी हमार खेती सत्यानाश कइ दीस, कौनो नास काटा भगवती गाड़ा, कौनो भतार काटी, देखत हू बहिनी। हाँ? तोहार भटवे केहू तूर लइ गए? अरे बहिनी, केहू दुई चार ठो लइके गवा हुए तो कही कि भरता वरता खाए मन रहा हुए, लइके चला गवा। लेकिन बहिनी, केहू हमार आधा ज्यादा खेती उजाड़ दिहिस, यही मेर केहू करे चाही? अरे बहिनी, भगवती गाड़ा हमार आधा खेती सपाट दिहिस, का जनी कौनो भगवती गाड़ा रहा कि भतार काटी रहा, चाहे जे रहा हुए चटकीला बहिनी, लेकिन ओके सात पुश्त लूल लंगड़ पैदा हुए, उ चार मनई के कांधे जाए, ओके आँख दीदा फूट के बहि जाए भगवती गाड़े के। बहिनी, जैसे उ हमार खेती सत्यानाश किहिस है ना, यह हमरे मुँह से निकरत है कि ओके मार दुनिया निकरे, ओके सब कुछ जर जुरी जाए, ओके सब नाश होइ जाए भगवती गाड़े के, ओके कुछ कामे ना आवे, जैसे हमार खेती उ नाश किहिस है। अरे अम्मा, आधा ज्यादा खेतिया तहार बिगाड़ दिहिस, उ सत्यानाश कइ दिहिस। देखत हू, केस पूरा मारिस तोड़ डारिस, काहो यही लंगिया के छोड़ दिहिस अम्मा, यह जाने रहो। अरे अम्मा, ई भाटा वाटा लालची चीज होत है, एका रखावे के चाही। एन्हन बीचन हम देखित है कि तोरे घर के केहू खेते में देखाए ना पड़त है। एक तुहिन है जौन संझा सबेरे आवत ही, एका रखावत ही, बाकी एक चिरई पूत तोरे घर के नाई आवत हिया। अरे बहिनी, हमरे घर मा सब वही खात हिन और ठिलात हिन, जैसे कौनो चीज से केहू मतलब नाई है। अरे बहिनी, जब वही सब सही होती तो ई कंडवा कैसे हुआ? ई कंडवा थोड़े ना हुआ। जब वही सब खेतवा में रहती तो केकर हिम्मत रहा कि आके चोरा ले जात? लेकिन बहिनी, यही मेर कब्बो ना भरा, पहली चक्कर यही मेर भवा है कि हमार इतना भाटा तूर गवा है, का जनी कौन भगवती गाड़ा उछिन्न होई गवा, ओका भगवती माई लूट के लिहा जाए। लेकिन चाहे जौन होए अम्मा, केहू कहे यही मेर करे के ना चाही, केहू के बोई बैठाई खेती यही मेर उजाड़ दिए। अब्बे आवत हुइहैं तीनों भतार काटिन हमरे, अब्बे आवत हुइहैं, आज उनका तीनों जन का हम भदरा उतरबे, तब और कुछ करबे। भतार काटी जौन घर मा खाए खाए मोटान ही, अब्बे बताई थे उनका सबके हम। हाँ, और नहीं तो का अम्मा, आज उनके सबके भदरा उतारन लियो, अगर वही सब सही होती तो यही मेर थोड़े ना हुअत। और हम तो ई कहित है कि बड़की जिज्जी पता नहीं का घर में करा करती, न उन्हें मांजे, न सैते, न बनावे, न खवावे, और उतनी खेतवे रखावा करन तो कुछ हो जाए उन्हें। का भवा अम्मा? अरे मोटका भतार काटो, तू सब घरन में खाए खाए अठिलाओ और खेते के मेड़ी डाड़ी ना दिखाई पड़ो। जितना अपने खेते में बैगन लाग रहा ना, ओके अधिया से ज्यादा केहू तूर लेके चला गए है। हाँ? अरे हाँ अम्मा, केहू आधा ज्यादा भटवा तूर लइ गए। हाय रे मोरी मैया, का जनी कौने भगवती गाड़ा भतार काटी के नास निर्वंश भए अपने खेतवा मइहाँ कि आधा ज्यादा भटवा तूर लइ गए दादा। हाय रे मोरी मैया, कितना मेहनत से हम सब खुरपिया खुरपिया भटवा बैठाए ना, का जनी कौन भगवती गाड़ा भतार काटी यही मुच्छिन होई गवा, आधा ज्यादा हमार भटवा तूर लइ गवा, हमार खेती उछिन्न कइ दी भगवती गाड़ा। अरे मोटकनो, जब चार चार थरिया खाए के सुबह घरे मइहाँ परी रहबो खटिया चढ़ी, तब केहू तूर लइके ना जाए, छोड़ जाए? अरे बुढ़ंचा, तू देखत हो कि हम चार थरिया खाए खाए ओले आन रहते घरन मइहाँ, सारा दिन यही खेतन में हमार बीतत है। अरे बड़की जिज्जी, ई दिन के तूरा ना हुए, केहू रात में तूर लइके गए है। अब बताओ बुढ़ंचा, हम रात में यहाँ आए रखाई, हमें घर के मर्द होई, जौन खेती बाड़ी रात में यहाँ रखाई? भले तूर लइ गे कौनो। भले नाई तूर लइ गए बूढ़ा, अब्बा जाए तो अंडा कटवाइब आज हम। जैसे सब जनी घर में घुसरी रहत रहो, वैसे कोनो तूर लइ गए, मार लइ गवा। जैसे करनी वैसे भरनी। अब्बा जाइत है, अब्बा जाइत है रमई काका हियाँ, अउ अंडा कटाए के अइबे। अब्बे ओकरे आँखी देखाए परे, जौन तूर लइके गवा है हमार भाटा, चाहे ओके आँख दीदा फूट जाए, चाहे उ लूल लंगड़ होई जाए। जौने से उ भगवती गाड़ा भतार काटी केहू खेते में चोरी ना करे दोबारा फिर। हाँ बड़की जी, मानियो ना, अंडा बिना कटवाए दिहा छोड़ियो ना। अतना बड़ा हमार नुकसान किहिस है, बिना अंडा कटवाए मानब हम, चाहे उनका खटिया निकरे, चाहे मर्द निकरे, चाहे जौन हुए, लेकिन बिना अंडा कटवाए आज हम मानब ना।